औलाद पैदा भा है, वो सारे नाश हैं, कौनो काम के नहीं। काम धंधा नहीं करते हैं। एको सारे नहीं काम करते हैं। सुना थे हमू तो भाग जाते हमू। अरे सचिन बेटवा, ओ सचिन, आ बेटा जल्दी, जौना सर एकदम वो आज फटा जाता बेटा, तनी तेल लेके आ बेटा, मालिश कर। आइ गए बाबूजी, आइ गए। भैया, अब हम चलित है, थोड़ा अपने शरीर के ख्याल वाल करे, ठीक है? हाँ, ठीक है, लेकिन तू अपन ध्यान रखे, ठीक है? जा, देखा भैया, जा। अरे बेटवा, ई कौन तेलवा लाए राजा? अरे, ई पिपरे के तेल आ, पिपरे के। ए, तबे तो राजा बड़ा ठंडाई देत। अरे, ठंडाई भाई, चमकी कई देब, तहार मन वन गदगद होइ जाई। अरे वाह बेटवा, वाह, मजा आएगा बेटवा। अरे, जुनाए जुनाए सब फेल है हमरे आगे। देख ले, हाँ भाई, तू। एक तोहरे ही पर जौना ठोका था, आराम मिलत है। अरे, आराम। एक बात याद आएगा बेटवा। सुनाए क्या फिर बाबूजी? मन बात कि सास सोए अंगना, ससुर जी दुआरे, गजब सीटी मारे सैया पिछुआरे। वाह बाबूजी, वाह, मन गदगद होइ गया। अरे बेटवा। कई दी। अरे एक बात तो हमरे मन में। ए बेटवा, अगर तू इसी तरह हमार सेवा करत रहबे, तो जब तक जिया तब तक तुका एकदम गुदगुद करे रहा बेटा, अरे एकदम। तू हमका गुदगुद करे रहा, जब दुनिया लेके हमरे ना। तोहरे नाम लिखबे करे बेटवा, तुहू सुना बेटवा कुछ। अरे ला सुना, हमार गाना नवा है। सुना बेटवा। हमके दुल्हन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना। ओए, गाना याद है का बाबूजी? गाना नहीं मस्त रहन। ई तो ई का हो, तू अबहिने बियाहवा सोच ले, हाँ? अरे बाबूजी, कौनो टेंशन नहीं ना? हाँ। ए बेटवा, भूख लाग गया है, जल्दी से कुछ खाए पिए के मंगा बेटवा। अरे विपिन, ले आओ बाबूजी का ताल वाल के कुछ खाए पिए का तो। हाँ, बहुत जोर भूख लगी है। आवत है वो खनवा लेके? हाँ, आएगा, आएगा। हाँ बाबूजी, आ गए। शाबाश। का हो, आज का बनाया खनवा मा? अरे बाबूजी, आज नवा शिकार पाए बाबूजी। नवा शिकार? हाँ बाबूजी, खाए के बाद, मरे के बाद याद रखा। मरे के बाद याद रखा? हाँ। लाओ, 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 लाओ। अरे बाबूजी का खाना है, पानी लेके आवा। बैठ, बैठ। आज बेटवा तो कुछ अच्छा चीज बनाया है यार। अरे बाबूजी, खाओ तो कितना अच्छा बनाया। स्वाद नंबर एक। मसाला डाले भैया। खाए का कहते ही, खाए ही नहीं, मरे के बादो याद करिए तो। मसाला कौन डाले, बहुत महंगा था। अरे जाना था। वाह, वाह, वाह। खाओ बाबूजी, तुम खाओ, ये तो नंबर एक चीज बना दी बेटवा। खाओ, खाओ, खाओ। हाँ बेटवा, नंबर एक चीज बनाया बेटवा, ये तो। अरे महेंद्र भाई, इधर है, खाई भरे। नरेगा काम। वाह बेटवा। हाँ। एका स्वादवा तो नंबर एक लागत है बेटवा। अरे, हाँ, नंबर एक के लागत है। हाँ, तो। नंबर एक लागत है। हाँ, नंबर एक के लगबे करी। अरे, ई तो जौन है, अकुरात है यार। ई का चापत है, देखबे पहिले। हैं? एका। ससुर, का खवा दे हमका लाइ के? अरे बाबू, रहे दिया, नरेगा काम कर रहा है, वहीं तू सारे हमार बदनाम करे, तू हमका लाए साले पाँच चोर के डाल खवा दे। पता है बाबूजी का खवा, बाबूजी पर हम नहीं जाएंगे, बाबूजी, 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 नरेगा में काम चलता, बाबूजी वहीं जुटा रहे, बाबूजी कहे, भाई कहे, बाबूजी, बाबूजी खाती नहीं काम, बाबूजी खाएंगे। बाबूजी, एक गलती हो गई, ऐसे कोई क्या करूं? अरे, साला को बहुत रोक दिया, भाग गया से, चल, भाग। साधु, बाबूजी, भाई, जा तू, बाबूजी हमने ठोका यार, बता दे, हम बैठा थे भाई, का तू का करबे, अब खवा दी तो। अच्छा, बाबूजी ले। Subscribe to my channel.